बेटा? अरे लड़की देखे गए रहे। तू यार पूरे गांव प्रचार कर दे, कैसे जान गइन बतावा? हमका का पता, बिया तो आवता खुशी में। कल अम्मरदार बन गया है तू। नहीं तो हम जब से आए तब से भाषण सुनाते हैं, यहाँ पे बियाह करावता था कि हमका बावर्ची बना दिया यार। हाँ, तो हमरे साथ बियाह करे क्या यार, खाना पीना बनाओ, फिर नहीं जा भाड़ में। जयराम भैया। जयराम भैया, जयराम। बैठो। जयराम। जयराम। लड़कवा ये यार, देख ले। ए, हन यार? हाँ, हाँ। अरे यार, पहले यार, एज ओज बताए दे के हम फालतू लिया के चला आया यार। अरे यार भैया, एजिया एक कम है, केहू केहू काठी होत है। अबे 16 साल का लौंडवा है, बतावत है। अरे हाँ, ऐसा बताओ यार, 16 साल का लौंडा है, देखा तो बाहर झरियवा यार, टकला होई गयो एकदम। अरे का यार। बारह से बियाह करबे का कि हमसे करता? लड़किया पढ़े ओढ़े में बहुत तेज है, कहत हैं जेकरे ज्यादा दिमाग रहत ओके बार झर जात, एकरे दिमाग ज्यादा है। मान लो पढ़ाई में दिमाग हो कि और कढ़ऊ में दिमाग हो भाई। अरे यार तू हम कहत है पूरा चाहे जौन पूछ ले, पढ़ाई में नंबर 1 क्या लौंडा सब बताए दे बिना देखे। हाँ। भैया कै पंचे अंगा? ई वाला पढ़ाई हम ना पढ़ी, तंगा पंगा वाला, सीधा इंग्लिश वाला पढ़ी थी। हाँ, ए टू जेड इंग्लिश में बात कर लौंडा, इंग्लिश। मुरे क्या बात करे था, ये बताओ था तू चला आया। अच्छा भैया, लड़किया कहाँ बा? लड़किया? लड़किया है भैया वहीं विदेश में। ओहो। भाई डॉक्टरी जनता यहाँ यार कोर्स चलता है यार, हियाँ कुल फालतू स्कूल में ना कराई काम, ई सब मेडिकल कॉलेज वाले हियाँ के बेकार है यार। नहीं, बतिया मानब भाई, सही है यार। भाई, तू तो कह रहा लड़किया यार आए बाटे यार, अब कहा था विदेश में है। देखा भैया, आ रही पढ़ाई ऐसा चीज आटे भाई साहब, तुरंत जाए के पढ़ाई, क्यों ऑपरेशन करे के पड़ गया ना यार। ओहो, सही कहा था, तब इनका कहे यार, चला भियान देख आवा, ना माने ना जावत हाँ। नहीं, ऐसा बात ना ना, आए यार, बातचीत होई, ये बोलवा दे, बाद में देख लो यार। नहीं, ये बात तो सही कहता, ले दे वाली सब आपे बात कर ले जा। ये बता भैया। बतावा। खाना बना ले ना? नहीं। बनावे सीखियो ले है। ये बतावा, चाय बना लेते हैं? नहीं। हाथ बनावे सीख ले है। पता नहीं का सीखे है। और तो बाबू, हाँ। लिट्टी चोखा बनावे जानत है? का हो तू? अरे अब जब यही ना पता तो का सीख ले यार, बियाह करे कोई तो। अरे यार भैया, लौंडा यार तो गरमा जिन, ये जानता है? हाँ। हाई स्कूल तीन दाएं फेल भवा, चौथी दाएं पास कीस, इंटर दुई दाएं पास कीस, अब जाके सरकारी नौकरी पाए। का करत है भैया? अरे यार भैया यार, तोड़ा ताड़ी वाला काम है। तोड़ा ताड़ी वाला ना, तू चुप रहा, चपरासी है यार। ए! हाँ। अरे तबो ज्यादा कोनो बात नाई ना यार, चपरासी कोनो हल्का ना होते न। हाँ, नाम बना बड़ा हो, सरकारी नौकरी है। लेकिन भाई रोटी गोल गोल बना लेता कि ना है? नहीं। हाँ, तो बियाह करे खुद बनावे सीख ले, समझे कि ना? सढ़ुआइन हमारे बनाए के ना खवाए तो का। तू यार बियाह करावला आया कि यहाँ भाषण सुनावे? अरे यार शांत रहा यार, बहुत मुश्किल से एक तो जौन अटे मिला है, शादी सेट होती है, तू और उही में। हेलो, हाँ भैया। का बा, लड़की आवती है का? अरे हाँ, हाँ। अरे यार, हम कहा थे जौन लंगे तंगे यार, दे यार, लग जाए यार, 20-25 लाख घाटे सही यार। हाँ, चला। हाँ तो भैया, बात कहाँ रुकी रही? रुक जा, फोन आता है, बतला ली तू। हाँ, हेलो। अरे यार, ओका बांध के मारा, आवत है, सही करी था भाई। हाँ, हथवा गोड़वा भुरकुस कह दिया ओका। हमार नाम बताया कि ना ओका? हमार नाम बतावा, के है, हम खुदे जान जी हैं। कसो है भैया? छोड़े जिन ओका, जाए जिन धाम, आवत है आधा घंटा बाद। ई तो थोड़ चला है दुल्हन देखे बस। हाँ, छोड़े जिन बिल्कुल। अरे कुछ ना यार भैया, जनता ना है राजू, पैरा पीटे धान भाई करे खिया। हाँ भैया, का कहत रहा, बोला। कहो, धान पीटे की बात करता है यार, इतना तेज तेज। हाँ यार, तबे ओका पकड़ के एकदम करिहे, ना पिटिहे, ना भुरकुस ना करिहे, कहाँ चाउर निकरे। तब का लंबी लंबी फेंकत हन यार। फोटोइया थोड़ी लड़की के। हाँ, फोटोइया बा, लेकिन फोटोइया ऐसे ना देखाऊ, समझा? जब सर्वगुण संपन्न रहबे तबई देखाऊ फोटो। अबे गुण में पीछे आ, पहला नंबर खाना पीना बनाई नहीं पाते हैं। अरे सीख लेब यार। हाँ, सीख तो लेबे, लेकिन पावरदार लागत है यार। बहरहाल ऐसा नहीं ना भैया, सढ़ुआइन हमारे सब कुछ बनाए लेत है, ये तो इतना देरी परीक्षा लेत रहे तो है। अच्छा। जानता है कि नहीं? तो एक आगे की बात कैसे चलावा जाए, बतावा। आए का? फोटोइया देखइबे तब तो आगे की बात चले यार भाई। अगर सब ठीक ठाक होए, हम तो कहते हैं पंडित का बुलाए के दिन बार रखा लीन जाए। देखा, पंडित जी का बुलावा जाए, ऐसी बात नहीं है यार, लेकिन जैसे का है, भले पसंदी पसंदा तो हुई जाए यार। अरे, ई देखा। का भाई, अखिया काहे फाटत डॉक्टराइन? वह कंफ्यूज हो गए ना, तोहार कलर दूसर है, ओके कलर दूसर दिखावत है यार। अरे, तो हमार बहिन नवा सढ़ुआइन है, ज्यादा हिसाब से बोले, बता देत ही। अच्छा, ठीक है, फिर लड़किया हो। तो लेन देन बताए दही लगते न। ये जान ले, एकरे सब कुछ है, भरा जरा है, कुछ लेना। अच्छा, चला, ठीक है। अरे, भाई। तो इच्छा कहा दई दे, आजकल जनता है कि अपने नुकुरे माछी ना बैठे दे। हाँ, वो तो है ही है भाई। देखा, हम बता देते भाई, दो चक्का गाड़ी देब। हाँ, तो ठीक है, उम्मीद चार चक्का के रही, पर दो चक्का मिलती है, बहुत है। अरे नहीं, दिक्कत होत भैया, अपने सढ़ुआइन में चार चक्का देवा देब। देखा भाई, हम बता देते साफ बात, हमरे पास दुई चक्का है, चार चक्का है। अब ओसी ऊपर अगर तोका जौन देख हो अपने सढ़ुआइन के, ओका दे दे, कौनो दिक्कत न रहे। ट्रक लाई ले सारे। अरे ट्रक का मारा गोली, ओसी नीचे है, ई रिक्शा बैटरी वाला यार, तीन चक्का। दे दे, हम भाड़ा ढोब और का करब। अगुआ ही इतना दइन सकत है। तो ओका तोहरे भी ना देता है ना, अपने सढ़ुआइन में थोड़ी। और तो और आगे जौन कुछ पूछे को पूछ पछोल ला भाई, जानता, बाद में हमका खिचखिच ना चाहिए। चाही खिचखिच, उन्ना चाही खिचखिच यार, दिमागवा खराब हो गया है। ये कैसे अगुआ है यार तू? अब ओका तू लिया गया, तू जाना। भाई, हमार कहानी आए, दोनों जने का आमने सामने कह दी नहीं, आप बोल बतलाए ला का कैसे, अब बीच में अगुआ ना आए अब। कहो अगुआ। हाँ। आमने सामने तू बैठा है, इनका साइड में बैठा है यार। अरे यार भाई, बतलाए ले, बोल बतलाए ले तू सब ना। तिलकिया ना बताया कितना हम चढ़ावत रहन, जो हुआं सेट होत रहन। हमर सुनाए भाई, अरे रुक बे यार, या हियाँ से हियाँ तक चढ़ाए दी। अरे यार राजू, बात ना होती है, जहाँ का रहन है, 51 रुपये तिलक चढ़त रही, तू मन का 101 चढ़ाए दे। बिल्कुल यार, 501। 501? अरे, हमार तीन जीरो अगवा लाग रहन है, ओका भुलाए गया है, बताओ के। तो तीन जीरो उरो वाला काम ना यार, रहे। तीन जीरो मतलब जौन अटे 1000, मतलब 5001 रुपया। हो, ये उतना बात सढ़ुआइनी का है यार। जौन हियाँ से हियाँ तक कहा था चढ़ा, का हम मेहरारू है, तो सढ़ुआइनी का सेंदूर भरबे का हियाँ तक? भाई यार, लड़किया कुछ ज्यादा है बोलता है यार। अरे जाने समझा? ना। तू ज्यादा बोलता है यार, जब तक ज्यादा तो हुआ है ना। हाँ। बता देता ही। बोलाई क्या भाई अपन दोस्त यार? अरे बोला ले यार। ए भैया, ए भैया, भैया। बड़का लम्बरदार बन गया है तू। नहीं तो हम जब से आए तब से भाषण सुनाता है, यहाँ पे बियाह करावता सढ़ुआइन की, हमका बावर्ची बनाए दे यार। हाँ, तो हमरे सढ़ुआइन बियाह करे क्या यार, खाना पीना बनाओ, फिर नहीं जा भाड़ में। शांत रह जा यार। हे भैया, बियाह कैंसिल समझाओ ना, लड़के सही नहीं ना। हाँ, फिर गलत निकला। जैसे बोलता है भाई, बुलाओ चार साथी ना, अब इनका भुरकुस कर देंगे। तोहरे जितना साथी होइए, बुला ले, यहीं से अगर हट गए तो बताया, समझे? हाँ, वो समझ जानते अपने घरे है, कहाँ हट के जाबे करबे तू? ऐसा त अगुआई में भैया हम फंस जाई। आज ये जान ला, हम न तोहरे आगे जाब, न पीछे जाब। ऐसा बियाह का तेल ले। नहीं, तोका पता बा, बियाह करब त हम खाना बने को खवाउबे। हाँ, तो यहीं से निकला। हाँ, निकला, जगह छोड़ा। जात ही। दिमाग चाटे आ, चला आए बाटन, पता नहीं कहाँ से तिल चट्टा खोपड़ी ले है। मूड़सन का है यहाँ। का डकलू? का हुआ? खाती देखवारी करे गए रहे का? अरे मारा, इनके साथ मनई देखवारी जे करावे जाए ना, ये जान ले सूखते लौट के ना पाए, कि तो हाथ गोड़ तोड़ाए के आए, कि तो भागत की आए, ये जान ले। यही बतावा, तू कुल माइक लेके पुकरवाए दे रहा का, हमारे देखवारी करावे चलता तू? हमका खुदे ना पता रहन है, तो देखवारी इनका कहाँ पता हो गया यार? अरे काहे गरमा ते का भवा हो? कुछ अरे नहीं। यार, हुआं जाए बमचक कह देहे ने। अरे एक एक आदतवा ऐसे बा। ये बरवा तबे झरिए बा एक। देखा कहाँ लग जाता है? 2 नंबर। वहीं जाबे करबे तबे पेट सेट सब अंदर हो गया है तो है। एमू लखा जानता शादी चलता है, आजकल पेट ज्यादा गड़बड़ हो गया बा। शादी चलता है? कैसे शादी चलत हो? अरे लगन चलत गया, जात है लड़ाइया बैठूस के खात है, पनीर गरम न करे त का करे? जनते आप पनीर के छोड़ी देना चाहिए, जहाँ रह 2 किलोमीटर है तबो। वो तो हम जानते हैं, लबलबा है ये यार। कहो अंकल, लड्डुआ कब खाओगे? किधर लड्डू बेटा? अरे लड़की देखे गए यार। तू यार पूरे गांव प्रचार कर दे, कैसे जान गए बतावा? हमका का पता, बिया तो होता खुशी मारा, तू बताए होबे कि हम? अच्छा, हम कहाँ? लड्डुआ देखाई हम जाई। हमारे देव यहाँ सेटे ना आवे, भाग लेना आवे, बहुत दिमाग ना खराब कर बे। अरे यार, मतलब का सेटे ना होए इनका? ए जनम में कुंवारे रह जाइए, इनका बियाह होबे ना करे। रहा। हाँ, तो बुढ़ाई के बाटे न, बुढ़वा से केहू शादी करे? हाँ, ना तोरे खान का देला आवे तू। अरे, हम तो जहाँ जाई थे, का बताई? हाँ, का बता, पहले आपन देखा तो कहा थे, एक ठी है। का हो? कौनो लड़की पटाओ, लेके भाग जाए, बस। और शादी ना होए, पक्का है। एनसी तू हो ना होए। एनसी? हाँ, का के? हाँ, है। चला फिर आओ, सेट करा दे, लेके भाग जी। बस ज्यादा ये गिट्टी उट्टी फोड़त बस भट्ठा पे है। ठीक है, जाए भट्ठा पे हमका लिया चलता है, बिलास। एमू लगा जे शकल बा वैसे मिले, ओसे अच्छी ना मिल पाए, समझे? कौनो शकलिया में खराबी है का? एका खुद मना बना खवाए पियाए। देखी हो पनिया। हाँ। 100 रुपया खर्चो लाग भैया, दाढ़ी साढ़ी सेट कराए, ओका हमका चली बढ़िया देखब, लड़कियों ना देखे के पाए यार। हम तो कहा था कि अंकल चलता खवा देता मिठाइया, जाई जब देखा बियाह करा जिन खवाया। निकल रही है पतली गली से, निकला। आओ चली हो। अरे तू चला, हम आवत है। चला, हम चलते हैं।